देखी हमरे एक जने बम्बई से आवत हा, देखी कहाँ पहुँचे न। तब फोन लगाई था। अरे, ई तो हमरे घरे के नंबर है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, कहाँ पहुँचा? हाँ। कहाँ पहुँचा आया? अरे, छोटका भइवा के भेज दे, ही ओथा ला खड़ा है, ही मोड़वा पे। ठीक है, आवा। हाँ, सवारी लखत है, सवारी। हाँ, कौनी का आवत है, सवरिया ना पावत है तू। सवरिया उल्टा जात है, कोड़ाउर ओरी जात बा, हमका चलक बा बेनीपुर मोड़। हाँ। ठीक बा, छोटका भाई को भेजा जल्दी। ठीक है, हम छोटका को भेज देता ही, हाँ। का छोटका हो? का भाभी? ये निकलबे करबा पापड़ी, एक जाबो करबा अपने भैया के लिए आवे। आई गइन का? हाँ, पहुँचा हाँ गोड़े। जात ही। हाँ, जा जल्दी से लिया के आवा। का भाभी? का? अपने सब जौन गाड़िया बेच दे ही, तो कैसे होए फिर? अब भैया तू बेचे है, तू जाना, अपन तू खुदे बियाह करे है बेच बाच के, तब अब तू जाना। चला साइकिल से जा, जौन होए देखा जाए। जा। अरे हम कहे जल्दी अउबे यार, हियाँ। अरे यार 2 मिनट खड़ा रहा का, बम्बई से आवत हा, मैं जैसे विदेश से आवत हा। 2 मिनट खड़ा रहा, आवत ही, खड़ंजे पहुँचे बाटी। हाँ। No, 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 no. भैया नमस्ते। अरे उठा, उठा। नमस्ते तुम्हारा बोली। अबे हमार मूड फोड़ दे। तू बताओ तोर गड़िया का होई गे? अरे गड़िया भौजी बेच लीन। बेच लीन, लहंगा वहंगा खरीद ले यहाँ। अरे यार तोरे सबके चक्कर में बम्बई कमाए चला गए, तुमसे हमारा नाश कर डाला। अरे तबो बेच लीन। अब जात यहाँ होली के त्योहार मनावे। चला हमका लिया चला, पहले बताई तुमका। चला। बैठी फिर अपन। अरे देखत ना हमन हवा कमाए। अरे यार मारा देवर भौजाई हमार एकदम मूड खराब कर दी ना। चला पैदल चला। हाँ पैदल चला। भैया बम्बई से हमरे बिना का लेके आया? का लाए यही जौन लाई ये देखा था तत्काल में टिकटो ना मिलता, ये तो होली के त्योहार है। और तोहका सब ने का ली आई, पूरा बर्बाद तो कर देता, रुपया पैसा कौड़ी गाड़ी ओड़ी सब बेच दिया हमार तू सबे। अब की हम सोचे भैया हमरे एक मोबाइल लेके आई हमरे बिना। मोबाइल तोरे बिना लाए, तोरे बिना लाए, लेकिन हमार गाड़ी ओड़ी सब तो बेच डाई, मोबाइल में बेच डावत जाबे। हम ना बेचे, भौजी बेची नहीं। मोबाइल अगर हमका देवे, भौजी छोड़ लेंगे। बड़ी महंगा तू हो, बड़ा महंगा भौजी है। चला, अब ये तो वाह, इतना दूर से थका माना ट्रेन में से आवत ही और पैदल लिया चलता हमका। तो का करी जब गाड़ी बेच लेन, एमे औरो कमाए। ये आटे घर है भैया। हाँ यार, घर बढ़िया बनवाए दी ना तो सबे। हाँ यार, चला अंदर वा। ये लेकिन तुझसे काम गलत कर दियो, हमार गाड़ी बेच डाया है। तो हम का करी भैया? आओ बैठे भैया। बैठा तो है, यही बतावा, पंखा उंखा ना लगवाया है का? अरे पैसवा ना रहा ना। अरे बम्बई जो रुपया इतनी भेजत रहे, हम कहे सब अपन मेंटेन हो गया, गाड़ी घोड़ा मार सब बेच डाया, कोनो कामो ना दिखाता, बस ये चार ईंटा खड़ा करवाई दिया, यही हम तुझसे। तो हमका भेजत रहे पैसा, भौजी के देत रहे। चला ठीक बा, चाहे जेका देत रहे, पैसो तोरे सब पे लगावत रहा। हाँ, ई तो हवे। हाँ, तो जा कह दे पानी सानी दे, कहाँ गए? आवत ही पानी। ए भाभी, ए भाभी, हाँ भैया? भैया आ गए। आ गए? हाँ, चलो हमका पानी वानी दे। चला। लेकिन एक बात है, जौन हम तू गाड़ी बेचे ही बताऊ ना। ठीक है, बता दे फिर अपना भैया से। हाँ, हमहू ना बताऊ, तू जिन बताऊ, काहे से तू लहंगा वहंगा खरीदे आ, हमहू अपन बियाह कर ले ही। ठीक है। हाँ, चला पानी वानी दे भैया का। चला। कहाँ गो पनियो नहीं लाग देबू? हाँ, आवत ही। जियत रहा, जियत रहा। चला पहले बैठा ही बतावा, बैठा। कहा तई? हाँ। गड़िया का होई है हमार? उन्हें छोटका बेचन तोहरे भैया हो। अरे तो बेच दे तो बेच के का करेन? अपन बियाह करेन और का करेन, हाँ? कौन हमार गाड़ी बेच बेच तो सबको बियाह कर ले जात गया। तो और का? अरे यार, यही बिना तो हमार मूड खराब हो जात है। हुआं से हमका पैदल लिया एक आवत हा। फिर पूछो ना इनसे। चला ठीक बा, मैं पूछी थे। हम कहे तनी छोटका भाईवा के मेहररुआ के भेज तू, तनी देखी कैसन ब्याह। छोटकी, हाँ। आओ तेरे भैया आए यहाँ। आवत ही। जियत रहा, जियत रहा, बिटिया बनी रहा, का बाढ़ है? का बाढ़ है? अरे उहे मतलब परिवार बाढ़ है और का। ये है छोटकी? हाँ भैया। मारन पूरा हमार एकदम नाश कर दिया जिंदगी। हम सोचे रहे कि छोटका के बियाहे में हम दुल्हा बन के जाए। मारन हमार नाश कर दिया पूरा। तो छोटका को पसंद रहा का तू दुल्हा बने ला आया है, दिखाता है। पहले अब छोटकवा अपने देवरे के बोला तो बताई थे आज। हाँ, बोलावत है। आज फैसला होए। छोटका हो? आवा, तोरे भैया बुलावत हाँ ता। का भाभी, केतहिन बुलाऊ? या नहीं, बुलावत हाँ तोरे भैया। का भैया? हम ई कहत रहे, गड़िया हमार बेचे के रहा है, बतावा। गड़िया भाई बेचे रहे, हम थोड़ी बेचे रहे। ऐ कहत यहाँ तू बेचे रहा गाड़ी, बेच के बियाह करे है। हम ना बेचे रहे, नहीं बेचे रहे। जब गड़िया बेचिन दे रहू तो कम से कम इहू के लुगा खरीद देउ, तो बेचारी फुहर की नाय खड़ी है। इनके मेहरारू ये खरीदी, हम खरीदत रही? मतलब कि जौन है तू ना खरीद सकतू, अपना तो बनी है सेठाइन की नाय बैठी है। तो ठीक है, चला हम खरीद देबे। जब छोटकऊ, हम सोचत रहे कि छोटकऊ खरीद के देही ओकर साड़ी ओड़ी। तू काहे ना खरीद के देत रहे हो? कहाँ हमारे पास पैसो है रहनी? बियाह करे बिना पैसा होइ गया है? उहे गाड़ी बेच करे रहे। चला ठीक है, अब ऐसा है, अब त्योहार आइ गया बाटे, होली, कल होली है, अब होली के त्योहार मनावा जा कायदे से, ठीक है ना? ठीक है। हाँ, जा, सबको मिलजुल के रहा।